हाली हाली बांध दी बरवा बिटिया, जाओ हाली से, नहीं देर होइ जाई स्कूल का, ठीक है? अब बच्ची हो, मन लगाए के पढ़ाई करो। देखा तुम्हरे पापा वापा से ऊपर होई के हम तुमका पंचन के जौन सोनू के स्कूल में एडमिशन करा देन, नाम लिखा देन तुम्हारे पंचन के बच्ची, तब मन लगाए के पढ़ाई करे बिटिया, अच्छा? अब फालतू बतकही में ना बाझा करो केहू से। अरे हाँ अम्मा, तू हमार बार बांधा, जाए दियो हमका, फालतू केहू से नहीं बात करब। फालतू बात करब तो हम कैसे पुलिस बन पउबे अम्मा? चला जल्दी, अबे तुम्हार बारे नहीं बांधी गए है, देर हुअत है, चला हाली से, नहीं देर होइ जाए। बनाई बिटिया, खाना बनाई लिहू है, और उनका सोनू का टिफिनिया बिटिया? और तुम तो एक्के टिफिन लिहे हो, कैसे दूनो जनी खइहो? अम्मा, हम सोनू के टिफिन बनाए के उनके बैगे में रख दिहन है, आई महन हम दूनो जनी के अपने बन रख लिहन है, जौन अलग अलग नहीं रखे हैं, दूनो जनी के एक्के में रख लिहन है खाना। आ जौन अब जाए दियो अम्मा, जल्दी इनके बार बांधा, जाई हमें पंचे, बहुत देर हुअत है। हाँ बस बिटिया, होइ गवा, जाती हैं। जा बिटिया जा, जा दूनो जनी बैग ले लियो और जा। हे बिटिया, लेकिन सीधे रस्ता जा, सीधे रस्ता आए, फालतू केहू से बातचीत ना करे, ठीक है? और ना केहू के लड़ाई झगड़ा में पड़े जाए, अच्छा? अरे हाँ अम्मा, केहू से झगड़ा नहीं करबे, केहू से फालतू बातचीत नहीं करबे, सीधे जाबे स्कूले, स्कूले से घरे सीधे अउबे, यहर वहर कहूँ नहीं होबे, ठीक है? बस अब जाए दियो, देर हुअत है। देखा तो कस माई बिटिया होरी मार जुटी हैं, मोटका का देख ले अपने बिटियन का पढ़ावे में कैसे लागी हैं। अब बिटिया केतना अकतान रहत स्कूले जाए खातिर, आ एक ठू हमार बेटवा है भवानी काटा, ओकर पढ़े में मने नाई लागत है। हाँ नाही तो स्कूलवा से लौटि आवत है, आधेन राही से लौटि आए, कबो स्कूलवा से लौटि आए, कबो यहर वहर होइ जाए, बैठा रहे, जने स्कूलवा न जाए। का करी, कुछ समझे में नहीं आवत है। आ जब मोटका के बिटिया पढ़ लिख के कुछ बनि गई, तो हमरे बेटवा तो कौनो मान सम्मान घर मा रहिन न जाए। ठीक है बिटिया, अब जा, जा, अच्छा, जा हाली से, नहीं देर होइ जाई। यह देखा बहिनी, हमरे घर मा केहू नहीं चाहत है कि हमार बिटिया पढ़े लिखे, लेकिन बहिनी हमरे बिटियन का पढ़े मन लागत रहा, तो हम अपने घर मा अपने परिवारन ते ऊपर होई के अपने बिटियन का अपने दम पे पढ़वाई थी है, जान लिया बहिनी। तो हम यह सबसे कहब बहिनी, अगर जिकरे घर मा यह मेर हुअत होए कि बिटिया अब ना पढ़े लिखे, बड़ी होइ गई हवै, वो सब का करिहैं, उनका घर का काम करे के चाही, घर के चौका बर्तन यह कुल करे के चाही। तो हे बहिनी, तुहें सबसे यह कहबे कि बिटियन का पढ़ाओ लिखाओ, उन्हें आत्मनिर्भर बनाओ। आ जौन है बहिनी हो का है ना, बिटिया जब आत्मनिर्भर रहिहैं, अपने हाथे गोड़े रहिहैं बहिनी, तो उन्हें आगे चल के कौनो जिंदगी में दुख तकलीफ न झेले के पड़े। केहू के भरोसे न रहे के पड़ी बहिनी, न केहू के आगे हाथ फैलावे के पड़ी 2 रुपया खातिर। हाँ नाही तो मोटका ना बहुत बोलत हैं, जौन हवै बहुत सबका शिक्षा देती हैं, पढ़ाओ लिखाओ बिटियन का, है नाही तो हमार बेटवा है, उ पढ़ाइन के ओकर मन नाई कह दी दे चप्पर। आ मोटका के सही बिटिया पढ़े में बड़ी तेज हैं। आ बहिनी देखती है, बनाई लिए हैं, अपन टिफिन धई लिए हैं, कुल कई के चली जात है, मोटका सिलाई करत हैं बैठी के। चली बहिनी, बिटिया खाना वाना बनाए के गए है, अब चली थे थोड़े ब्लाउज और सिलक बाकी रहा बहिनी, सिली दिए, तब फिर चली आपन जौन हवे बर्तन वर्तन मांजब और कुल काम करब, तहलिक बिटिया हमार आ जइहैं बहिनी पढ़ी के आपन। हाँ नाही तो। मोटका, तू कहा नाई मनबो हमार? हैं? आज फिर तुम बिटियन का पठा दिहा है स्कूले? हे जी, जब नमवा लिखवाए हैं ना, तो बिटिया स्कूले न जइहैं तो का करिहैं? हाँ नाही तो, अतना फीस भरित है अपने बिटियन के, तो स्कूले न जइहैं तो का करिहैं, बताइ दिया हमका। केतना दाईं तुमका समझाएन है मोटका, यही गाँवन में देख लियो, सब का कहत है कि बिटिया इनके पढ़े जात है, जहाँ पर जैसे कलेक्टर बन जइहैं, कोई डॉक्टर बन जइहैं, कोई पुलिस बन जइहैं, सब यही मेर के बतकही करत है। समाज जौन है मोटका है, वो करत नाई है, समझे? बिटियन का बहुत पढ़ावे लिखावे बहुत मनभर नाई करे के चाही, जाने? उनका नाव गाँव लिखे भरे पढ़ लिख रहा, उतना बहुत रहा है, जौन तुम्हार उनका सबका आगे पढ़ावे के भेज दिहो है अंग्रेजी स्कूल में। गाँव के मनई जौन मन कहे तौन कहे, आ दुनिया समाज जौन मन कहे तौन कहे, ठीक है? हमार बिटिया पढ़े जाती हवे, कौनो उल्टा सीधा काम नाई करती है। जौन बतावत तू हमका गाँव के मनई, समाज के मनई, अब एक जून खाए के ना रही तुम्हरे घरे, तो न गाँव के मनई पूछे अइहैं, न ई दुनिया समाज पूछे आई कि बहिना भूखे हव कि प्यासी है कि का है का नाई है, जानियो? अब बहुत आए हमका ज्ञान दिया था गाँव के समाज के जौन है, हाँ नाही तो, अरे पढ़े लिखे नाई है, लेकिन इतना तो हमहू के पता हवे, जानियो? बहुत गाँव के सुनबो, समाज के सुनबो ना, तो कौनो महन जिए न दी, न ई गाँव के मनई, न समाज के मनई। जौन है, पतोहिए तो सब लइके आवत ही, पढ़ी लिखी रहे, और जौन हवे बिटियन का पढ़ावे को तो कहे सबके जौन हवे खोपड़ी पिराता है, है नाही तो। हमरे आगे गाँव का मनइन का, समाज के मनइन का दुहाई न दीन करे, बताए दीत हवे। अब यही बिटिया जौन है पढ़े लिखे न घरे का टहल करवाइत, तो ये समाज के मनई, ये गाँव के मनई कहते, "बहिनी भागा बिटिया रही, पढ़ाई लिखाई नहीं।" अब बेटवा होता तो पढ़ौती लिखौती, हैं? अब बिटियन का पढ़ाई लिखाई, हम तो ई समाज जौन है ना, कौने कलमा न जिए दी। नीके से रहबो तब्बो न जिए दी, बेकारे से रहबो तब्बो न जिए दी। जाने तो हमका दुनिया समाज गाँव के मनइन का नहीं द्याखे के, हमका आपन द्याखे के, ठीक है? ठीक है मोटका, देखी तो तुम उतनी सिलाई कइ के कितने दिन तुम अपने बिटियन का पढ़ाई लिखाई लिया हो। तुम हमार जौन कहा नहीं मानत हो ना, एक दिन देख लिया ये बिटिया का करिहैं, जौन बहुत पढ़ावत लिखावत बाझी हो ना, अपना तो पढ़े लिखे नहीं हवा, तो का जाना जौन है, पढ़ावत लिखावत है जौन, ये सब देहत हो पटर पटर अंग्रेजी में जवाब, तो तुमका पता चली फिर। हाँ, तो हम वह सुन लिया भाई, ठीक है, हमार बिटिया है, हमका जवाब अंग्रेजी में दिया है, चाहे उर्दू फारसी में दिया है, हम सुन लिया भाई, ठीक है। तुमका तो जवाब दिए नहीं जाता है, बाप होई के आज तक तुम हमें बिटियन के ताई कर्यो का है? खाली उनका छटकौना का एक ठो बेटवा का पैदा होई गवा, वही के पाछे मार घर भर जूझा रहत है, है नहीं तो वह जौन हवा कौने लायक नहीं बनावत गयो है। बेटवा आई, बेटवा आई, यह कह के उनका मारे रियागा कह के धई दिहो, न पढ़े लिखे में हवे, न कौनो चीजी में है। हमार बिटिया पढ़े जाती तो सबका छाती फाटत है। अरे रे मोरी मैया, आज तो मोटकी बहुत भड़की है दादा। काहे का बिटिया पढ़े जाती है तो जौन हवे भड़कत काहे का है, है नहीं तो। हाँ तो मोटका जाए बियाह गन तुमहिन ढूंढे जाए के, ठीक है, बिटियन के पढ़ाओ, पढ़ाओ, मन बढ़ाओ बिटियन के, मनबढ़ बिटिया होइ जइहैं ना तो हाथे से निकल जइहैं, हाथे से, समझे? जौन बहुत पढ़ावे लिखावे में बाझी है यू। जा पहिले जौन तुमका करे के तौन करो जाए, हमरे बिटियन के उमहन कमेंटमेंट ना करत जा ज्यादा, ठीक है? हमार बिटिया अपने जगह एकदम ठीक है, समझियो? है नाही तो इतना सहूर संस्कार हमरे है कि अपने बिटियन का सही और गलत का पाठ हम पढ़ाए पाए, उन्हें बताए पाए, सिखाए पाए, समझियो कि नाही? है नाही तो। का रे मोटकी, घर का टहल को करी, आय? तुम सिलाई कढ़ाई में बाझी रही है तो घर का टहल को करी? अब बिटिया बड़ी भई रही, घर का टहल करती हुआ, घर का जौन हवे खाना पानी बनावे सीखती और करती, कुल सहूर गुण सीखती, समझियो? सिलाई कढ़ाई वो सीख लेती, वह कामे आवत उनके पंचन के, पढ़ाई लिखाई ना कामे आई। ए बूढ़ा, का बिटिया हमार नाई करती? कौन टहल नाई करती बिटिया हमार? बताई दिया। सबेरे सबका जौन हवे, जाड़े का महीना, लेकिन हमार बिटिया 4 बजे उठ जाती हैं दोनों। दोनों मिलके चाय नाश्ता सबका पहुँचा देती हैं सबके कमरा में, समझियो? और उके बदिया खाना पानी बनाई के, कपड़ा लत्ता सबका छान धोए फैला के तब गई हैं हमार बिटिया। आपन टिफिन लेके गई, सोनू का टिफिन बनाए के उनके जो है बैगे में धई के गई हैं, जानियो? और जौन हवे हमार बिटिया का नहीं करती, घर ही टहल हमार बिटिया करत है, और सिलाई कढ़ाई में हमारे साथ दियत है, और जौन हवे अपन पढ़ाई लिखाई करत है, का नहीं करती हमार बिटिया, जौन आई है हमका पाठ पढ़ावत ही। बड़कई जिज्जी त आज मार भड़की हैं, जाई देखी हमार सोनुआ गए स्कूले कि नहीं गए है, हाँ नहीं तो। हटा बूढ़ा बहरियन, हटा, हमका जाए दियो, हमका सिलाई करे के बाय, ठीक है? जौन है, घर का टहल हमहिन अकेले करी, हमार बिटिया करे। आ जौन छोटका पतुआ तुम्हार तो भाई हीरा मोती उनके जरा हवे, तो कह नहीं सकती, काहे से बेटवा ये घर का दिहिन हवे, जौन है तो वह काहे कौनो टहल करी, हम महारानी बन के बैठी हवे। देखत ह बहिनी होरी, बिटिया हमार पढ़ल लिखल थी, घर ही टहल कई डारत ही, तब्बो इनका सबका चैन नहीं हवे। हैं? और एक ठो जौन बेटवा बाड़ा पूत जौन कहा मनई कि जौन हवे कौने करम का नाई होत है, बिरवे घर में जौन है बहिनी, जेकर एक बेटवा रहत तेहन के लायक दान निकरत हवे। हैं? सब जने माई उनका दुलार कई के पढ़ावे लिखा कुल चीज में बर्बाद कई के धई दिहिन हवे। जौनी वरिया जाई वही वरिया झगड़ा कई ली, मार कई ली, जौन हवे बहिनी कुल कुल करम करत हु बेटौना, जानियो, उपहार ध्यान नहीं दिया जाती हैं। हमरे एक जने के देख लियो, अपने बिटियन के पीछे पड़ा रहत हैं, जौन हवे, हाँ नहीं तो, अरे तुम बाप आओ, बाप के फर्ज निभाओ, बिटिया अपन फर्ज निभाई हैं, जौन है। आज के जमाना में बिटियन बेटवन में का जानी कौन मनई भेदभाव करत है बहिनी, है नहीं तो बेटवन से नीक बिटिया रहत है। देख लियो, हमरन घरे देख लियो, यक्का ही बेटवा है लेकिन कौने लायक नहीं है, न पढ़ाई लिखाई में है बहिनी, न कौने कामे बूते में हवे, जानियो। देखे बेटवा, इनका मन बढ़त चला जाता है। ओ दिन सुकरू बहू आई का, इनका बताई गई आपन सिलाई उलाई करे, वही से अपने बिटियन का पढ़ाओ लिखाओ। अब देख लियो का कही रही हम ये। ए बूढ़ा, सोनू कहाँ गवा है? बैग वैग वैसे रखा है, स्कूल के टाइम निकल गवा, घर में है ये नहीं, कहाँ गवा? का कहे दुलहिन? घर में नहीं है, बैग रखा तो कहाँ गवा? पढ़ा नहीं गवा आज का? चला जाए दे, नाई गवा पढ़े कहूँ होए आपन, नहीं त मारे जार के होए, हुआ त है आपन ना गा होई पढ़े, नाई मन कहत रहा होई। जाए दे, परेशान ना हो जा, ठीक है? हाँ, बड़े जने जानित हवे, तुम्हार बिटिया तो पढ़त लिखत ही है, तो तुम काहे के जौन हमें बेटवा ताई ऊ का करबो जौन है? हाँ, नहीं तो हमरे बेटवा के आगा करे डारत जात है सब जने घर भर मिल के। हमार बेटवा पढ़ाई लिखाई ना, यहर वहर घूमे टहले, नशा पाती करे लागे, तब सब जने खुश होई जात जाबो, हम सबका जानित हवे, जानियो। ई का कहत है दुलहिन? ई हमेर काहे बोलत है? बड़का बेटौना तो हरदम ओके ताई ओकरा करत है। ओत्ता तो अपने बिटियन का नहीं मानत मुहात, जितना तुम्हरे बेटवा का मानत मुहात है। आ तो ये हमेर बोलबो बच्चा? हाँ, तो मानत मुहात है, तो कह दे जा ढूंढ के लावे ना ओका। ले जाए स्कूले का, आवे जाए के ना, पढ़े जाए के। कबो एक दिन ये देखत है कि हाँ, जौन है बेटौना गए पढ़े कि नहीं गए है। अगर गलत राह पकड़ लिए, तो यही घर का जौन है चिराग बुझे, बर्बाद होइ जाई ना सब कुछ। तो ओका तो सबका नहीं सोचे का है। अच्छा, तू परेशान ना, हम जाइत देखी त कहाँ हवे, ले जाइत स्कूले कई के आइत है। कि तब और ताना मारे, जइरे आगा होई जाई तौ, हाँ नहीं तौ। जानी तो सबके मिली भगत है कि हमार बेटवा बर्बाद होई जाए, आ जौन है सब आपन करे जौन है, जाए हमहू देखी जाए कहाँ गवा है। घर भर मिल के हमरे बिटियन के पीछे पड़ा रहत हैं। हे नाही तो ला बहिनी, ब्लाउज सिल डारी है, एक ठो बचा है, ओतनी साड़ी गांजी है, फिर चली बर्तन वर्तन मांज धो लियाबे, कुल टहल कर लियाबे, तो ओतनी साड़ी है बहिनी, फाल पीको करे का है, ब्लाउज सिले का है, जानियो सिलाई में जहाँ पर जैसे पैसा कम है, हे नाही तो हजारन रुपया का हम रोज 2-2 हजार के ब्लाउज सिल डारित है, यही गाँव में अरी बगली गाँवन का मेहररुआ लेके अउती हैं बहिनी। बतावत जात ही अकेले पढ़ा लिहे, पढ़ाए तो लियाबे करबे। तुम पंचे ऐसे देखा कर अपने बिटियन का, जहाँ पुलिस डॉक्टर न बनाए दिहन, त कहे फिर, हाँ नाही तो मोटका जौन ठान लिया है, तौन कई कह रही है, फिर चाहे जैसे करे के पड़े उका। ए बड़की अम्मा, हमका खाना दे दियो, चल के हमें भूख लाग है। का रे सोनुआ, स्कूलवा नहीं गा का तुम आज? आज फिर नहीं गए बेटवा स्कूले? आय तुम्हारी जौन हवा दीदी जौन टिफिनिया बना के धई दिन तुम्हारे बैगे में, तुम्हारे पसंद का खाना, तुम स्कूलवा नहीं गए हो? नहीं बड़की अम्मा, हमका स्कूले उस्कूले नीक नहीं लागत है, ठीक है? हमार पढ़े में मन नहीं लागत है, हम पढ़बो ओढ़बो ना करबे, हम बिजनेस करबे, बिजनेस। अरे बेटवा, बिजनेस करे खातिर पढ़े के पड़त है। ऐसे कैसे बिजनेस कै लिया है तुम? आय, पढ़े जाए के चाही बेटवा, जौन है, कत्ता तुम्हारे पीछे पैसा, तुम्हारी मम्मी पैसा वो करत है, लगावत, फीस उस भरत है। आय, तुम ऐसे रोज स्कूले न जइहो। वाह बड़काई जीजी वाह, यह मेर हमरे बेटवा का सिखाई जात है, आय? अपने बिटियन का तो तुम स्कूले पठावत है, हमरे बेटवा का सिखावत है कि स्कूलवा न जावा करे। ई का कहत है छोटका? हम बहिनी, ई कहाँ तुम्हारे बेटवा का कहत रहन कि पढ़े न जावा करो, करे न जावा करो, आय? हम तो यह कहन कि भैया पढ़े नाई गए, आज तुम जौन हवे तुम्हार टिफिन तैयार करके धई दी है रही तुम्हार दीदी, और जौन है तना तो मम्मी पैसा तुम्हारे पीछे खर्च करत हवे, तो पढ़े जावा करो जौन है। तो ई कहत हम बिजनेस, हम कहन भैया जब पढ़बो लिखबो नहीं तो बिजनेस कैसे कर पैबो? वाह रे बहिनी, का हमरे पर झूठे जौन हवन उ करे लागत हो, हे नाही तो। हम सब जानी थे बड़काई जीजी, हमका देख लिहे तो वही मेर के बात कही करे लागी। और तुम्हारे सिखाए में चलत हम तब स्कूले नहीं जात है। अपने बिटिया के तो पठाई दिया था पढ़े खातिर, आ तुम सोचत है इनके एक बेटवा है तो बर्बाद होई जाए जौन है। ये तना उ बात है ना छोटका, तो कहा तुम्हारे बेटवा से बोलबो ना करी हम बहिनी। अगर तुमका ई लागत हुआ कि हम इनका पढ़ाई सिखाइत हवे कि स्कूले ना जावा करो, बर्बाद होई जावा करो, जानियो, है नाही तो। निकर ले भैया हो रे, मम्मी आज तो बहुत रिसिही परी हमें। अरे दादा रे। कहाँ चले भवानी कटवा, अब्बे आई थे तुमका आज हम बताइत है, जौन तुम स्कूले नहीं गवा हो। मोटका जब अपने बिटियन का न पढ़ावत होती बहिनी, त हमार बेटवा जाते स्कूले चाहे न जाते, हमका कौनो दिक्कत नहीं रहा। लेकिन मोटकी के बिटिया पढ़ती हैं बहिनी, जो काल का वो सब जन डॉक्टर और पुलिस बना चाहत ही बन जइहैं, आ हमार बेटवा वैसे रह जाई बहिनी, त यही गाँव में हमारे बेटवा का हमार तमाम बेइज्जती होए। सबे यह कहे एक बेटवा रहा, वह यह मेन निकरी गवा। देखत ह बहिनी, नेकी के जमाने नाई रहि गवा है। हम तो ओका समझावत रहन, करत रहिन हवे, इनका अलगे दिमाग चला करत है। हाँ, नाही तो लाओ सिली ले हाली से, हमरे बिटियन के टाइम होई गए होई आवे का आज स्कूले से, यही कुल महन रहि गयन हम। काहे नाई गए स्कूल में, बता दिया हमका, आय? तू बेइज्जती करावे में लागा है। मोटका के बिटियन का देख लियो, कस जात ही बढ़िया रोजे पढ़े खातिर, आय? लड़ झगड़ के जाती हैं, आ तुम जाओ ना है, काहे के नाई गए? हाँ बेटवा, इतना इतना रुपया लगावा जात तुम्हारे पढ़ाई में, काहे के नाई जाते बेटवा पढ़े खातिर? हाँ, हमार पढ़े मन नहीं लागत है, हम बिजनेस करबे, हम पढ़बे ना। पढ़बो ना तो बिजनेस का करबो, आय? जौन है बिजनेस करी है, बिना पढ़े लिखे बिजनेस कर लिया है। पहले पढ़ा लिखा तब बिजनेस करे। अरे बिटिया, आ जाती गई स्कूल से। हे अम्मा, सोनू जौन है ना, नशा करत है, नशा। स्कूले में आज पता चला है, सिगरेट पियत है। ई का कहत है बिटिया? को कहत रहा जौन हवे कि नशा करे लाग है, सिगरेट पियत है? आय? हाँ अम्मा, ई बात सही है। हमरे सहेली लोग देखिन इनका सिगरेट पियत जौन है, और बतावत रही सब जनी, कहा रही सही बात है। हाँ, जौन है इनके साथे जौन लड़के रहत हैं वो सब पियत हैं, और उन्हें सबका पियत हमहू देखेन है अम्मा। आज पियत रहे वे सब, ये स्कूल नहीं गए रहे, आज ये पियत होते। ए बिटिया, हियाँ घर मा ना केहू से कुछ कहे, अच्छा? नहीं तोहार सबके बात केहू मनबो न करिहैं, आ उल्टा तोहिन सबका बोलिहैं। चुपाई मारे रहा, जाए दिया, नहीं तुम्हारा सबका पढ़ाई बंद करवाए दिया जइहैं। जाने बिटिया, हम बड़े उससे तुमका पंचन का पठाइत है पढ़ावे खातिर, तुम बच्चे अपने पढ़ाई पे खाली ध्यान दियो, ये कुल बात पे ध्यान न दियो। जाए दियो, जौन मन कहता उन करें, का करे का है। अब तुम पंचे कुछ कहबो करिहो, तो ये पंचे मनबे न करिहैं तुम्हार बात, आ ओके बदे उल्टा तुम्हें सबका बोलिहैं जौन है। हाँ, ठीक, सही कहत है अम्मा, हम पंचे कुछ नहीं कहे करे जाबे आपन। हाँ, नहीं तो जौन मन कहे तौन करे, नहीं पढ़े जाते ना जाए पढ़े, हमका पंचन का अपने पढ़ाई पे ध्यान दिए के बस खाली। हाँ बिटिया, चलो, जौन हवे आपन खाओ पियो, चल के अपने पढ़ाई में लागो सब जनी, ठीक है? इनके उम्हन न लागो, जौन मन कहे तौन करे, कुछ बोले कहे के नहीं हवे। बिहान से जइहे स्कूल कि ना जइहे, बता दिया हमका, हैं? बिजनेस करिहैं, बिना पढ़े लिखे बिजनेस कैले हैं। हाँ, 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 चला जाबे बिहान से स्कूल। अब जाए दियो हमका आज। हाँ, अब जाए दियो हमका, पढ़ लिया अब जौन है। हमार दोस्त लोग आए गए होइहैं खेले ताई, हमका जाए दियो अब, जानियो। तुम्हारे बहुत यारी दोस्ती समय चली रही है भाई, हाँ नहीं तो। का करी बहिनी, मोटका के बिटिया पढ़ा लिखे देखत है, वहीं है पढ़ी पढ़ी के खड़ी हैं, सुनत हैं बात कही। आ कुछ महतारी से अपने कहती रही हमें, लेकिन अभी नहीं जान पाई का कहती रही हमें। लेकिन जाए दियो, बेटवा हमार भगवती गाड़ा वैसे है तो का करी हम।